एक दिन ते 300 भैया, एक दिन ते 300 भैया, एक दिन ते 300 भैया, एक ई का बा, कहा था एक दिन के 300 भाई? का बाटे यार, एक 300? जाई पता करी का, रुका रख, पता कइली भाई, एक दिन के 300। एक दिन ते 300 भैया, एक दिन ते 300 भैया, एक दिन ते 300 भैया, एक दिन ते 300 भैया। का हुए? ए, हाँ। कुछ सुने है भाई, एक मनई को है, कहा था एक दिन के 300, 300 का हुआ यार? 300 यार, पता नहीं यार, चली पूछी का? हाँ, यह हम गवावत चली जाए का? चली? चला, आवत दे, पूछी जाए, एक दिन के 300 यार, का आवा कहत है, एक दिन के 300, एक दिन के 300, एक दिन के 300। चली देखी यार, एक दिहाड़ी की जान कहत हो। चला यार, हाँ, दिहाड़ी में चला, होगा चला, पता। चला, देखा मिल जाए। जाए, सही रहे यार। कोई दिखाई नहीं दिया यार, इतना चिल्लाते आए तब भी यार अभी। भैया नमस्ते, नमस्ते। भैया नमस्ते। का बा भैया 300, एक दिन के 300? हम देन दे एक दिन के 300। कितना का है कमवा? आप तो पहले ऑनलाइन करवावे। चला भैया, हमारा ऑनलाइन कर ले। आधार कार्ड के नंबर बतावा। 19 20 40 50। हो गया? विकास यादव। हाँ, विकास यादव। तुम तो बीएससी करे हो। हाँ, बीएससी नर्सिंग। अच्छा, अच्छा, ठीक है, तुम्हारा ऑनलाइन हो गया। अपना बताओ। 50 27 65 71 47 27। तनी धीम धीम बतावा, इतना तेज बतावा था। हाँ। 50 27, हाँ। 65 70, हाँ। 41 17। प्रदीप मौर्य। जी सर। तू पढ़े नहीं आ का हो? हैं? हाँ। नहीं। नहीं पढ़े यार? नहीं। तब तो ठीक है। अब सुन ना, तहार तब तो ऑनलाइन हो गया है। हाँ। ठीक है? हाँ। और तू वही काम से मैनेजर है। अच्छा। और तू इनके अंदर में काम करबे। ई का आवाज सर? हम तो ज्यादा पढ़े, ये तो पढ़े नहीं है। एमन पढ़े लिखे वाला कोनो काम नहीं है। तो फिर कौन काम है? सब अनपढ़े वाला काम है। इनका तो मैनेजर बना देता है, ये तो पढ़े नहीं है। हम बीएससी करे यही, अब तू हमका टोटल रोजगार में काम नहीं मिलता है। एक रोजगार हम एक नया चलाए यही। कौन रोज? काम नहीं मिलता है, वो हमरे यहाँ पे ऑनलाइन करवाओ, फ्री में ऑनलाइन होती है। हाँ। जानता नहीं, और 300 रुपया दिन के देबे, ऊपर से 9 से 12 काम रहे, उसके बाद 3 बजे, 6 बजे ताई। बीच में छुट्टी रहे? हाँ, उसके बाद आप तो एक बार पानी पीने का मिलेगा। हाँ। उसके बाद एक बार वो, मतलब, 3 से 6 के बीच गुटखो न मिले सर? वही एक गुटखा और पानी पीने का। गुड़ो दवा दीजिए, गुड़ और का हाँ, और काम सुनिए अब। हाँ, आप तो कल सुबह, कल सुबह दराती लेके आ जाता है। ठीक है। ठीक है ना? हाँ। हाँ, जो वो पूरा दिखाई दे रहा है, उसे तो काटना है, हाँ। गेहूं पूरा काटे का है? हाँ, हमें गेहूं काटे का है। अच्छा, तो पहले काहे नहीं बताया कि काम है? हम छेतल है, एक हफ्ते गेहूं कटावे था। अच्छा। ठीक है ना ही? मैनेजर, हाँ। सही से काम करवाया, बता देते हैं। ठीक है। ठीक है। ठीक है। हाँ। यार, गजब है, चला आपन काम हम करवाया सही से। चला आवा, हाँ। चला जा भाई। मैनेजर साहब, आवा, चला, एक गेहुआ काट आवा जाए। चली गेहूं। पढ़े लिखे, हाँ। पढ़े आए ना। हाँ, लेकिन हम पढ़े नहीं ही तो ठीक है। ठीक है, आवा, चला मैनेजर। पहले एक बात बतावा। हाँ। हम तुसे बड़ा ही, हाँ। तोरे अंदर हम काम करबे? अब काम करे के पड़े, जब पहले सुना। मालिक कहे हाँ, काम करे का। पहले सुना, हम तुसे बहुत ज्यादा पढ़े ही, समझे? हम तोरे अंदर काम वाम ना कर, जोन करे को कह ले, हाँ। हम काहे ना करबे? ना करब। काहे ना करबे? No, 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 no. काहे ना करबे? हम जाते भाग जाते। अब भाग जा, भाग जा, हम अकेले करबे। चल भाई, मालिक बता दिए। जा, मालिक से बता दे। लेबर ढेर है। हाँ, जा मालिक से बता दे, हाँ, हम ठीक है, भाग जाते हैं। समझे? हाँ, तू आवा, बात बतावा कानून, हम तो साथे काम कबो ना करा।